हाँ बेटा, हाँ, राम राम। हाँ बेटवा, हाँ, काव खाए, काव खाई, कौरा माँगे के भा है, कतौ उनके लगे, कतौ उनके लगे, दूनो जनी के लगे माँगा। हाँ, जौन कहिया, जौन कहि दे कि एका बनाई दे, तो ओका ना कहिया, ये खाए खोए खा, नहीं जिन खाया। हाँ, तो ऐसे चले, ऐसे हम खाइब कौरा माँग माँग। हाँ बेटवा, तुहूँ उबियाइ गया है ना, हम जानत ही, हाँ, उबियाइ गया है। हाँ, खवावे खोए खवावा, नहीं जिन खवावा, हमार दइ द्या भड़िया बर्तन, हमका राशन पानी दइ द्या, हमहू आपन बनाउब खाब। तो ओका सबका जिंदगी में से पाले, खवाए, बनाए, नान नान रहा, आज हम खराब होइ गए। हाँ, आज हम खराब होइ गए हैं। हाँ, चलत ही देखब का कहत ही, काव केकरे लगे बनत है। आज अगर दाल बनत होए तो खाब ना, बताइ देत ही, हाँ, ना खाब आज हम। हाँ, चलत ही देखी दाल लो बनत है, का होत है। एक जनी तो उठी यहाँ चूल्हा में गई है, और एक जनी के पता ही नाहीं ना कहाँ है। हाँ, ठीक है, हम जात ही देखे। आज देखी का बनत है, का खात है। आज अगर हमरा ना मिले तो हम कहि देब, भैया हमार भड़िया बर्तन दइ द्या, हम आपन बनाउब खाब, हमका राशन पानी दइ द्या। होई गा कहानी। तो दाल रांधी, राती बुढ़िया का कहे, कहे कि सब्जी बनी है तो हम दाल खाबे। अब हमका अब दाल डाल दे चलते हैं। का भाई बनत है भैया? अम्मा, तुहिन तो कहू राती एक सब्जी बनाए रहे, तब वही दाल बनावत है। केथक दलिया ही बनत है? दलिया बनती है अरहरी के। अरहरी क्या है? हमका मटरे के दाल देखाती है। अरहरी मटर, अम्मा, दाल बहुत महंगी होई है, एक खाती है। दाल महंगी होई गई है तो हम का करी महंगी भैया, हम एक दाल ना खाबे, हम अरहरी अकेल के दाल खाबे। अरे मगर तनी तू समझा उमझा करा। का तनी के। समझा करी? संझा की यहाँ भाजी बनाई दी हूँ, अब यहाँ मटरे के दाल बनवत है, ये खाबे। अब तो और दाल ना बनाई और का खाबू तू? हमका अरहरी के दाल झूर झूर दिहू बने के, तबे खाब, नहीं हम खाबो ना, ई मटरे मटरी की दाल हम ना खाबे। अब जोन बनती है अम्मा खाए ला, अब संझा करबे और का बताई? कह दिहू, कह दिहू कि ना खवाए पाऊ। अब का करी हम, हम तो कहे नाहीं, हम ई कहत ही अम्मा अब जोन बनता है खाए ला और का बताई? खाए ली, मटरे के दाल खा ली, चली हमार पेट पिराई। तो जा तू खाती आम मंगा, आम खाए लू, आम ओम हम ना खाबे, हमार भात बर्तन दइ दे, हम जाती अब आपन बनाउब खाब। जानू? का इसे अघवाई देत गऊ खवाए खवाए, ये मटरे के दाल बा, हम अरहरी के दाल एकदम झूर झूर खाई थी। जानू, मटरे के दाल ना खाई। तो अब का करी, कहत तो ये बन गया है, अब खाई ले। हाँ, हम ना खाब, हम ना देखब। जाते अरे, मैं बतिया सुनबू? हम ना सुनब बतिया तोहार सब। कहिए देखत हई, वो मटरे के दाल घोर के धई दे, संझा की आलू घोर के धई दे। जा, इनके जैसे लागत है घोड़ा पे सवार रही, केहू सुनबे उनबे ना करी है। जा, जोन बनता है वो खाई के पड़े, और का बताई। तो सुबह सुबह इतना मच्छर काटता है। का करती है? मच्छर मारत रहे। कई माछी मारू? कई माछी मारे का? हाँ। होइगे बैठी है, का मच्छर काटता है, मारब ना। माछी मार। केथा के तो मार परवा हाई भा बाटे। आ का बना तो ना तहा, का कीन जाता है, कुछ तो पता लग। सीधी सी बात, हम कुछ ना बनाए, हम खाना रखे रहे संझा की, उठ के अपन 4 बजे उठ के खाए ओइल है, हमरे भूख लगी रही है। होई गे? होई गे, खाए ले हम। उनके लगे गए ती बताइन तो लगे कुछ है ही नहीं ने। खाए ले हम जो रहन बासी ते बासी अपन। हम का खाई? का खाबू, का बनावत तो वहाँ छोटका, उन्हीं के लगे खाए लू जा। छोटका बनवत यहाँ मटरे के दाल। मटरे के दाल तो तब तक तोका बहुत मटरे के दाल निकला, अब ना निकला। ना, हमका ना निकला। जब अलग रहा तो तब तक चाहे जवन खाए ले लाई। हाँ, होई गे तोहार सब निक खवाई भऊ हमका। पहले बतिया सुन ले हमार। हाँ। जब अलग रहा तू मटरे के दाल, नून रोटी, खटाई, अचार, नमक, प्याज नीक लागत है। और जब इकट्ठा जब तो तहार फैशने ना बनी। का जानी कहाँ नमक रोटी प्याज खात यहाँ देखत बतावत ना रहे का? हाँ, देखत या तू। तहार ड्रामा होई गया बा? हाँ, ड्रामा होई गया, तोहार सब निक है, हम देखत तू ही बा। नौटंकी बाज जौन यहाँ ना। हाँ, ये देखत ही तोहार सब जनी के हम। उनके लगे कुकुर भाई यही कहता, उनके लगे जाई, कहता उनके लगे जाई। और का करबू? हाँ, खात बना। जा, खा के खा, नहीं जिन खा। कहा ये ड्रामा लगा है, हमेशा नौटंकी इनका ही है बाटे। का हो दीदी, बड़ा मुंह बनाए है, का गुस्सा नहीं है का? जो एक जनी बूढ़ा है, सुबह सुबह जीव दिया है। आया तोरे लगे आ रही क्या? आए रही नहीं, आए हैं, कहत नहीं है, का बनावत है? हमरे का, हम कुछ ना, जो राती के रहन अपन खाए पी लिए। कहीं हमार बर्तन बड़ी अलग कइ दे, हम अलग बनाउब, कब इनके पेट भरते नहीं है, जंतु नहीं है का सब। पहले बताते मटर दाल डाल दिए। नाही, हरी मटर दाल डाली, तनी की सी मटर दाल, सिर्फ नाम खाली चार पाँच ठी डाले है नाम बस। खाली डाले है चार पाँच ठी। हाँ। ओकरे बाद का कहत है कि हमार पेट पिरात है। अलग रही तो सब चीज चपाई जात रहनी। अब कुछ झूरे खाई लेत रहनी। अब कुछ ना खवाए। रोटियां सुखे खवाई जात रहनी। अब कुछ ना खवाए, जंतु नहीं। ज्यादा ड्रामा मारी है, ज्यादा नौटंकी मारी है तो दे दे बर्तन भड़िया अपन अलग फोन करके शिकायत करे यहाँ कि हमको खाना ना मिला था। करे रहे दिया। एक रोटी इनका गाढ़ भया है। एक रोटी इनके गाढ़ भया है, इनका तो इहे लगे हम तो साफ सीधे कही, जोन बना हुए खा। हम तो हमरे बनाए नहीं कुछ, तोहरे के हम जइया खाइए, अपन जाए खाए चाहे जिन खाए। हाँ। चला।